सुनत हो? का हुआ है? हमरे ना भैया भाभी के बहुत याद आवत है, उनके लगे जाए के मन कहत है। ठीक है, याद आवत है, चला हमहू चलब तोहरे साथे। तू चलबू त घरा के रहे? घरे ताला वाला मार के तब चले होए ना। तू रहा चले के ना, हम जाते उनसे सबसे मिल जुल के ना चला आउब। हमहू के ना दीदी से कइयो दिन होइ गयो मिले ना, हमहू चलबे मिले। ठीक है, जब ना मनबू ना तब चला। हाँ, चला। दीदी नमस्ते। नमस्ते। अरे छोटकऊ, आज हमें से कैसे याद कैली है? भाभी, तहार सब याद आवत रहा ना, तबे चला आए। छोटकऊ, बहुत बढ़िया किहे जवन चला आए देखे में से। दीदी, हाल चाल सब ठीक बा? हाँ छोटकी, हाल चाल सब ठीक बा। भौजी, भैया कहाँ हैं, नाहीं दिखात हैं? तोहरे भैया कुछ काम से बाहर गए हैं, अबही आवत हैं। दीदी, कुछ परेशानी है का, जवन बहुत उदास लागत हो? छोटकी, कौनो परेशानी नाहीं नी, ये थोड़ा हमार तबीयत ठीक नाहीं नी। जब तबीयत ना ठीक है तो का दवाई लेके चाही ना। छोटकी, दवाई हम मंगाए, खाए लेबे, लेकिन चल जा तू से अंदर ना, तोका से खाना पानी दे, खाए ले, जा, जा। आवा। कहाँ गऊ? बाटू अंदरवा? भैया नमस्ते। हाँ नमस्ते, कब तू आया? हमें तो 1 घंटा होइ गया। और घरे सब बाटेन भले? हाँ बाटेन भले सब, आपन बतावा। अपना ठीक बाटे है। भैया, हमें कुछ ठीक नाहीं लागत है। भाभी को देखत है उदास हईन और तुहूँ देखत है उदास है। का बात है बतावा? ननका, कौनो बात नाहीं बाटे है, बस थोड़ा तबीयत सही नाहीं है ना, यही बिना ऐसन लागत है तो। भैया देखा, झूठ जिन बोला, हम तोहार भाई ही ने, हमें सब पता है। हमार बिजनेस चलत नाहीं बाटे है, मुझे घाटा लग गया है, यही बिना परेशान है। तू परेशान जिन हो, ला पकड़ा पैसे और अपन बिजनेस चालू करा तू। तोहरे लगे कहाँ से इतना पैसा आई है? भैया, गाँव में ना अबकी फसल बहुत बढ़िया भरा है, वही बेचे रहे ना, वही पैसे है, ये तोहका देत ही। आजकल एक एक भाई बाटे हैं, भाई दुश्मन की तरह देखत हैं, और एक तू बाटा हमार सहायता करत है। भैया, हम ना सहायता तोहार करब, तब के करे? हम सब भाई के नाई नाई अही। हमें बड़ी खुशी होत है जब तोहरे जैसन भाई मिले बाटे हमें, हमार मदद करत है। भैया, तू इतना पैसे से अपन बिजनेस चालू करा, अगर तोका और पैसे जरूरत पड़े ना, हम तोका और देबे। नाही, और जरूरत न पड़े, इतना से हमार काम होइ जाए। खाना वाना खाया? नहीं, खाना वाना भी नहीं खाए। ठीक, चलो खावा जाए। आवा। ठीक है दीदी, हम जाते ही घरे, ला पकड़ा। छोटकी, केस हमें पैसे देत हो? दीदी, तोहरे छोटकऊ ना हमका पैसे देत रहन ना, त हम बचाए बचाए रखे रहत रहे हैं। रख ला, तोहरे कामे आए। छोटकी, सबके देवरान जेठान यही ना झगड़ा कइके अलगे होइ जात हैं, लेकिन तू हमें अपने बहिनी के नाई मानत हो। दीदी, हमरे मम्मी पापा ना इहे संस्कार सिखाए रहन कि अपने परिवार